रोज रोज तू तड़कावत है, आज इतने दिन बाद कादीपुर बाजार आया, आज साड़ी लेब जरूर हम। अरे चला, इतना दिन बाद का तू रोज साड़ी साड़ी। रोज नाहीं, सुल्तानपुर अगर ना आज ना लेबा ना, आज फिर सुल्तानपुर चली जाब हम, पहिले बताइ देत हई। चलो, आओ। चला। 72 साड़ी रखे हैं, लेकिन साड़ी साड़ी लागत है, टांग चल केस 72 साड़ी लेही? अगर अबकी हियाँ साड़ी न लेबा ना, पक्का सुल्तानपुर चलब हम। पहिले बताइ देत हई। ये पवन गोल्ड गारमेंट्स। हाँ, चला। देखी, पेट तोहर भरे ना। का भइया, काव चाही? कइसन भौजाई बहुत रिसियान है सब। काव लेबे? दुई पत्ता चाट दइ दे, दुई पत्ता चाउमीन दइ दे, दुई पत्ता मोमोज दइ दे, उहे खा ली, पेट भर ली, निकल ले हियाँ से हम। का रे, कि तुम्हें चाट और समोसा की दुकान दिखाती है? ले आया है साड़ी, हियाँ चाट समोसा मिले? तोहे पता बा ना हम साड़ी ले आई, इनका पता बा तू साड़ी बेचता ना, पूछत काहे यहाँ काव लेबे? अरे बक मेहरारू एकदम अहिन तू। ई बतावा, साड़ी देखा हियाँ तो चाट समोसा का मांगती है? तो साड़ी की दुकानी पे आई, साड़ी देखाओ ना, तो पूछत का, का लेबू भौजाई, का बताई? ए भइया, तनी इनका देखाइ दे कौनो साड़ी, लपकौआ झपकौआ एकदम। लपकौआ झपकौआ ना लेबै हम, हमका बनारसी साड़ी चाही, बनारसी साड़ी चाही, उहो 2-3 हजार वाली चाही, पहिले बताइ देत हई। हाँ, तो इनका बनारस ले जाए के पड़े। ई तो यार बड़ी छनछनही मेहरारू, पता न कैसे ई मनवा एकरे सथवा रह जावत। ए भौजाई, सुना, अइसन बनारसी साड़ी दे देब तोहका ना, जौनी कहीं पहिन के चलबू, चार लवंडा तोहका पछियाइ लेइहें। अच्छा। हाँ। कहत है ना, ऐसे तोहका साड़ी दे देब बनारसी, जौने कहीं पहिर के चलबू, चार लवंडा तोहे देखत रहिहें। कैसे कहत है? कहो दुकानदार, साड़ी देखावता कि काने में फुसुक के मेहरारू बहकावता है? हैं? अरे तू आपन साड़ी देखावा कि चली जाई? चला। नाहीं जाब ना, ले ले। अरे ले कैसे ले? अरे यार भइया, अब तक भौजी रोबाई गई रही, अब तू रोबाई जाते। आवा चला वहाँ काम, तब चला, तोका देखावत है, कैसन साड़ी चाही ओका बतावा खाली तू, जाना? परेशान जिन हो, दौड़ा जिन घामे में। और दुकान पे आई जा, पहले देख के जा, तब बताया हमें। अरे चला, चला। ए, चला ना, लइ ला ना। अरे, लइ जा, बहुत दुकानी है। तू पूरा कादीपुर में कुल हमें दौड़ा, हम बिना कादीपुर से कपड़ा ले जाब ना, पहिले बता दे, चल लइ ला ना। अरे, पहुँचते मानत हियाँ खायो जौन है चाट और चाउमीन खायो, तोरे थकाई लाग गए। दुकानदार सही है, चला लइ ला ना, चला ना, हम फिर सुल्तानपुर लिया के चलब। अरे, तो का सुल्तानपुर में हो, फ्री में तुम्हें मिल जाए, चला। तेलवा पेट्रोलवा पैसवा लागे, चल ना पावत, चला कपड़ा ले। ऐसा दिखाओ भइया, दुकानदार यहीं दिखाए, आवा। ठीक बा, बैठा, हम दिखाई देते हैं। हाँ, बैठा थे, जल्दी जल्दी दिखाओ। बनारसी वाली दिखाई कि कुल मिल के दिखाई? अरे भइया, हमें बनारसी चाहिए। वही दिखावा। बनारसी चाहिए? हाँ। ले, गुजराती बनारसी, बनारसी सूरत वाली बनारसी, कौन साड़ी चाही ओका बतावा खाली कि हम आज हम। अब ई देखा, अपने बनारस साड़ी पहनबू ना, एमे चाहे जहाँ जाओ, हम कहा तो एकदम खुश, जे देखे उहे। अब ई देखा, बंगलौरी, इहो बंगलौरी, खाली देखे जा, कैसन चाही, राजस्थानी चाही, बतावा। इतना साड़ी है भाई, चश्मा हटाए ना आते ना, अब गिर उर जाए, टूट जाए चश्मा, जितने साड़ी में लेबे, उतने साड़ी टूट जाए। कैसन चाही, ओका बताओ। ई देखा था, आजमगढ़ी साड़ी है, ई देखा, मुंबई वाली साड़ी, एका पहिरे हम कहत है पैसे वाले फेल। ई दिल्ली वाली, देखा, दिल्ली है दिल वालों की, पहिन ला हम कहत है राजा के न्याय घूमा, जैसी दिल न लगे के रहे उस लग जाए। ई देखा अपने यूपी की साड़ी, उत्तर प्रदेश वाली, है ना ला? ई देखत यह बेंगलुरु बाट के, अब एका पहिर लेबू न रह जाबू घरे के न घाट के, एका जान ला। का समझा है? ई देखा बुरे घाट के, देखा, अपने यूपी सुल्तानपुर कादीपुर, का समझा? ऐसन ऐसन साड़ी। अब हम बैठे तई और बतावा कौन चाही? तू बतावा कुछ, देखा कौनो तोहे जमता। देख ले, तुहे जौन जमत हो ले ला, बाकी हमें तो ये पसंद बा। एकर पहने के बाद एकदम फुलौरी लगबू। फुलौरी ना, फुलौरी लागत। तार तो ये एक्शन डायलॉग हमेशा काटे है। डायलॉग का? अब वो अगर कोनो निक से पसंद कर एक बात जान ला, एका पहने के बाद ही एकदम भूजी गंजी लगबू। फिर बोले हुआ है। जानती है भौजाई, 7065 के साड़ी ई है। यही देखा, 7065 वाली इहो है। और ई देखा, 1656 के साड़ी है। अच्छा। अब इन्हन साड़ी ले जा ना, पहनबू तो याद करबू। अब ये देखा, जौन एका हम बदियम तोहका दिखाए, एकर रेट कितना है जानत हो? 1150 रुपये, कम रेट वाली। लेकिन ये देखा, यो बहुत हार्ड है, थोड़ा कम रेट वाली का हटावा। और तुमका से चाही 35-35 हजार या 30-30 हजार वाली चाही तो हुआ दिखाई देता ही। यही देखा, 10,000, 10,000, 20 के साड़ी है। तू कहाँ भुलान या? अइसन साड़ी है, ई सुल्तानपुर के पहली दुकान है कादीपुर में, पवन गोल्ड वाली, कि एहते साड़ी ले जाबू त याद करबू। वो महंग साड़ी सस्ते में, जौन 20-20 हजार के साड़ी रही, हमरे यहाँ 12-13 हजार में पाई जाबू, समझू कि नहीं? का सेठ, माल तो एकदम पेलुए रखे है, मार एकदम बिछाए कथरी कइ दे, लेकिन पसंद एको नहीं ना। देखाए दे राज घाट, बंगलौर घाट, कुकुर घाट, बिलार घाट, 75 घाट के पानी पियाए दे। और दाम बतावत है 13,000, 14,000, एको पसंद नहीं। तोका सही में एको नाई पसंद आए? हमके तो एको नाई पसंद है। एको कोनो ही बार से पसंद करत, वैसे सब ठीक लागत बा, लेकिन इतना ना, लेकिन ई बार से कोनो ठी पसंद करत। का भैया, पसंद ना आया सड़िए? ए छोटुआ, वो एक गुलाब जामुनिया वाली सड़िया लाओ, जलेबी वाली एक ठे फेंक फटाक से। हाँ सेठ, लावत है। ला सेठ। एक ठे मधुर मिलन वाली लेके आओ। लेके आवत है। साटन पट्टा गुलाब जामुन, ई देखा। कौन? काटन पट्टा? Satin, satin. अच्छा, साट ले। हाँ, ई देखा। फिर देखावत ही तोका। ए, बर्फी कटिंग एक ठे फेंक छोटुआ। ओए, एक ठे ओथा वाला लावा तो, तोता मैना वाली। फेंका। लावा। फटाफट लावा। तोता मैना वाला। ला, तोता मैना वाला। ई एक ठे मुरैला छाप लावा, जहिये उड़ जाए ऐसे, खुदे नहीं समझ के आवे। साड़ी पहने। मुरैला छाप। मुरैला छाप। देखा अब। और सेठ? हाँ। ये गुलाब जामुन, जलेबी, बर्फी, कौआ के लहटा, ई काव काव दिखाई देता? अरे भैया, भौजाई कौने तोता से कम ही? अरे भैया, हना तोका दिखावत है, ले पूरा मुरैला परी साड़ी, देख ला, देखबत कहबा। यार देखा पूरा, तो सब समझत ना या। भौजाई देखा, पहिर लेबू ना, पूरा एकदम मुरैला अस लगबू, खाली देखा साड़ी। अच्छा देखा, सही में हम मुरैला अस लागत है, पहले देखा, निक लागत है। देखिया? मुरैले तो नाय, एकदम कोदैली लागत है। अब तू कहे आउ निक लागत है। मोती चमक साड़ी, एका देखा, जौनी कहीं चली है, पूरे चमकत रही है एकदम। मोती चमकत रही। तो समझत का हुआ है तुम? अच्छा, अब जौने दुकान पे आई है, तोहका भर देब साड़ी से, का जान ले, तोप देब साड़ी से, जितना कहा अरे निक का पूरा चमकत है, अनहरे मनई गाँव खोई है। हम कहत ही रात की भौजाई जौनी कहीं तू जाबू एका पहिर के ना, कसम से कहत ही। भैया, ये कुछ हाँ, सेठ। अरे भैया, राजू, तू तो झगड़ा पुचार हुआ है। पहिन लई है तो घर में लाइट की जरूरत ना है ना, कनेक्शन अब कटवावे के पड़ी। लाइट के बात जिन करा। सेठ भाई, छोड़ा, हम साड़ी वाड़ी लेब ना, अगर करिए कोनो साड़ी होके दिखा देन के। करियो दिखा देते, करियो दिखा देते, कभी दे टेंशन नहीं, लेकिन ई देख ला सड़िया, हम कहत ही एकर रात की अगर जौनी कहीं जाबू ना, चिरई चिरोहन देख लेंगे तो उनकर आँख हो जाए। ई देखत हूँ, सोनहार वाली साड़ी है, सोनहार, एका मुकेश अंबानी के मेहरारू पहिने थी, नीता अंबानी उम्बानी, फंक्शन में, बड़े बड़े फंक्शन में ऐसन साड़ी देखत यह भौजाई। ई सब मुकेश अंबानी जौन अपने भारत के सबसे बड़ा बिजनेसमैन हैं, वो सब पहिनावत हैं अपने बिटिया उटिया की साड़ी। ऐसा साड़ी पहन के चला, हम कहत ही ना, रानो पड़ोसी वाले देख के तोहका आग मुती हैं, आग। एक दाएं देख लेंगे, जर के अंगार हो जाइए सारे। नाही सेठ, आग तो नाही मुती है, लेकिन खून जरूर मुती है। बस, बस, अबहीं तू एकदम पॉइंट पे आया। बोलत ह, त आन पड़ोसी बोलबे ना। करी है। हमार कहा माना भौजाई, इनका कहा दे, कसम से तू साड़ी ले जा। हे देखा, पंखा चलत है, पंखा कसम खाए के कहत है, तू ले जा ना, मजा आ जाए पूरी जिंदगी बतावत जाए तोरे से एक साड़ी में खाली। जब सेठ कहत है ना, तू ले ले जरूर, पूरा जिंदगी मजा कर। पूरी जिंदगी मजा होए, कितना साड़ी लेके धई दे, एक बार से दोबारा हम अरे भौजाई, हाँ, तोहार बात हम मानत ही भाई, सेठ देखत ही बड़का भैया एकदम वैसे ना डिपार्ट आदमी है, लागत है कि कौनो प्रोफेशनल से है, ऐसन बात ना है ना भाई, जेकरे घरे सरकारी आईएएस पीसीएस के आदमी है, तो ओका कहाँ टेंशन बा भैया? अरे भौजाई देखा, ई गुलाब जल के साड़ी है, अब कालीन एकदम नया माल आए बाटे यहाँ, अब केहू के दिखाए ना है, पहिले ग्राहक तोरे से है जौन तोका से दिखावत है। और एका साड़ी पहिने ना पसंद आवे तब बताओ, और जहाँ जाबू जानता हो, तू सूंघे, नहु सूंघे, चार जने और केहू सूंघे, और सूंघ के बाद ही पता चले कितनी ब्रांडेड साड़ी बा। और पहली बार आए अपने कादीपुर में, एका ध्यान दा। ले जा ना, एकदम बढ़िया से चल जाए, बताओ तोहार सिस्टम, देखे के बाद परेशान हो जाइए देखे वाले। जब सुंघवाइन के बाद तो ले ले, सुंघावा के। बिल्कुल भैया, एकदम तू खुशी खुशी ले जा, और ले जाए के देखा खाली। सेठ तो बताओ, कहाँ पहिने के बाद सूंघत रहा हो? ना, ना, सूंघत की बात ही ना भैया, हम कहत ही जौनी कहीं पहिर के जाइए ना, चार जने अरिये बगलिए ऐसे सूंघत चला जाइए इनका, ई जान ला पहली बार। सूंघत सूंघत घरो चला आई। हंसते ही आ तू दोनों जने, हंसे वाली कौनो बात ना है। अबे ई माल काली ना आए, और ले जा, याद करबा, याद, जय दाईं जाबा ऐसे पहनिहे साड़ी ते दोबारा आवत जाबा दुनो परानी, ले एका ले, ध्यान दा। पहने के बाद जौन है याद तो इनका करबे करबो। अच्छा। सही बताते, तोका सब मजाक लागत, हकीकत बताओ। ले ले, ये ठीक बा। जानता है? अरे गुस्सा जिन उनका, अब उनका पसंद आई, तोका ना पसंद आवत है। याद न करबू, दुकानदार बढ़िया। ई बतावा, दुनिया देखे के देखी, एका हमें बतावा। ये देखिए, ये दुनिया के दिखावे ते ना लेत है हम एका। तो भैया ले जा साड़ी, एकदम नया साड़ी, नया माल आई बा भाई, काल्हिन रात के सुबेरे उतरब आई। माल तो नया जरूर आए सेठ। और एकदम पहले वही निकलता है, सील वही तोड़ा या टूटी नहीं। अबहीं की तोड़ते ही देखे ना, तोरे सामने उतना से निकाले तुरंत। कसम से यार भैया, तोका से एक विश्वास हो क्या है, तू भौजाई के ले जाके पहिरावा, ना जम जाए साड़ी तब बताया। लेकिन रेटवा बहुत महंग बतावत है सेठ। अरे 10, 20, 50 कम कइ दे तोरे साईं राजू, 200 कम कइ दे। अरे सेठ, 10, 20, 50 त यार भिखारिन के दे दी छी। अरे 200 कम कइ दे भैया। अरे 200 का हो? जहाँ 5000 की साड़ी आए, हम कहा थे 4500 दे पउबे। देखा सही लगाए ले सेठ, ले ली ना तो भाई पसंद हमें ना आएंगे। अरे भौजाई, देखे में तू तो एकदम पूरा गुड़िया लागत हो, है, देखत है, देखिया। ए चुड़ुआ, ले साड़ी का पैक कर तुरंत। अरे छोड़ा, छोड़ा, तुरंत। देखा, अरे पूछ ले, पूछ ले। भी देले त निक लागत है। अरे पूरा एकदम निक लागत। अरे देखत है भैया, पूरा एकदम परी, परी समझा, परी। चला ले चल। देख ली, महू निक लागत। अरे सिसवा में देख ले, रच खड़ी होई के। नहीं। देख ला, देख ला। सुंघबो कर। ए चटुआ, साड़ी पैक कर और जाके दू ठे चाय लाओ ही जम से भैया के। तनकी रेटवा सेठ सही लगाई ली है। रेट एकदम सही रेट, रेटे भी दे, तू टेंशन नहीं ला। जाने, रेटे में हमारे हियाँ कबो आज तक कमी नहीं पाउबे तू। अरे बिल्कुल एकदम जान। छोटू, पकड़ साड़ी, पकड़ फटाक से। बिल्कुल, बिल्कुल, करत सब सही बताए यार। पकड़ भैया। और जाए के दुई चाय और ठंडा, फटाक से बोल भैया। बस करा, तू 20 ठे सड़िए छे। समोसा वमोसा खा जात तोरे से भैया? भौजी से पूछ ले रच के, समोसा वमोसा खाइए? अरे सेठ, जौन लेबा तौन खा लेते हैं। ये निक लागत है। निक कुल साड़ी पकड़ भैया। छोटुआ। बस उहे पसंद बा। ले जम से, ऊ पैकिंग लाओ, पैकिंग। छोटुआ, एकदम सही से पैक करे, पन्ना सन्ना लगाए के, हाँ? हाँ। और जानते हैं, 900 की साड़ी, 5000 के मुर्गा फंसा, का जान लाओ, लाख 100 रुपये सारे चाय पिया दे, इनका सब ठंडा उंडा पिया दे, चाय हुए। हाँ सेठ। और तुम्हें कमीशन मिल जाए, 500 रुपये तोहार कमीशन बा, एकदम बढ़िया से पैक करके इनका से लहाए के सीढ़ी उतारा झम से। और बता दे, फिर आई है, पूरी सुविधा उपलब्ध। हाँ, हाँ, बतावा। दमवा कितना है, तनी सही बतावा। अरे भैया, 5000 बताए, 400-500 रुपये कम कर दीन राजू के। कैसा है सेठ, अब हम दाम लगावत ही, अगर 300 पड़त होए तो द्या, ना चलत है, चल। अरे राजू, एक घास भूसा समझ ली है का तू? घास भूसा का, जौन है का तू सोना चांदी समझ ले। 300 वाली दिखाई दे। नहीं, नहीं, नहीं। मालिक बैठे, मालिक बैठे। ए, बैठाओ छोटुआ। अरे नहीं। ए, मालिक बैठे। जाई, ले जाई। अरे, 5000 का माल 300 कैसे थोड़ी? भौजाई, यही लागत है, तुम्हें दट्ठी लौंडा तक ये, तुम ये पूरा दे दिए। अरे, तो पैसवा देबू तब देखिए, तो का लौंडा के बिना देखे न लगी। 300, 300। अच्छा, 350 दे दे। 350? तू सब तो राजू जौनो थम निकल गया, पूरा ऐसे चार जने आ गए, तो लूट लिए दुकान। 350 रुपया पकड़ा और चली फिर बाद ही माल, ठीक है? अच्छा, ठीक बा, ठीक बा, लाइए, दा पैसा, दा पैसा, दा, दिमाग बहुत खराब बा, जान ला। पैसा का तो हर और गूगल पे कर दे, ठीक बा, कर दे। छोटू के देख ले गूगल पे भैया। सेठ। का हो? नेटवर्क पकड़त नाहीं ना, रहे तो बाद में ले लिहा। ए मोर भैया, बाद ओद वाला काम ना होए है। अरे आवत जात ले ले। दिखावा हमें। दिखाई का, ये पकड़त नाहीं है। पकड़त नाहीं ना, ऐसे कर साड़ी दे दे भैया, मोर भैया, बाद में आया तो हिस्सा। अरे ये पकड़त नाहीं है। ले लिहा बाद में आवत जात। बाद वाला काम ना, हम तोका पहचानतो ना है, वो पर एक नौटंकी। हम नेटवर्क ही नहीं पकड़े, तू का करी? सेठ, जैसे 5000 संतोष कैले है, 300 में दे दिया, वैसे संतोष कैले आवत जात दे देब ना। जा भाई, पहली बार जिंदगी में ऐसे ग्राहक मिले हैं, जौन माल इतना नौटंकी करे के बाद, इतना बड़ी साड़ी ले के बाद, 300 में वो के कौन उतरे, एकरे बाद वो ना दे पावत हाथ गया। जा आज के दिन जब नेटवर्क ही नहीं पकड़े तो का करी? ठीक बा, विश्वास के ऊपर दे देता ही, भौजाई अरे बिल्कुल, बिल्कुल सेठ, धन्यवाद। जा। चलो। करे छोटुआ, अगर ऐसने चार कस्टमर आए गए इनके जैसन, तो हमें लागत आज दुकानिये बेच के कबाड़ा भी नहीं पड़े अपने से।